का हो, सुनत हयो? हाँ? अरे मोटको, तू बदरा में से कहाँ झाँकत हयू? दहिजरू के नाती, हम बदरा में से नाहीं झाँकत हई, बल्कि तू ही उल्टा देखत हयो। अब देखेव? हाँ, उ तो हम देखते हई। कहत हई तनी हमें झट से लिया के चलो तो। अब तुहें कहाँ लिया के चली? अरे बजरिया लिया के चले कहत हई, कौनो नैहरवा लिया के चले के नाहीं कहत हई। नैहरवा चले कहबू ना तो हम जइबो नाहीं करीब। जहाँ दामाद के कौनो इज्जते ना होए, उहाँ जाके कौनो मतलबे ना है। तू आपन करतूतवा नाहीं देखत हो कि तोहार करतूतवा कैसन बा? बस हमरे नैहरवा के बदनाम किहा करो कि दामाद के उहाँ कौनो इज्जतिये नाहीं होता है। चलो चलो, जहाँ तुहें लिया के चले कहत हई, उहाँ झट से लिया के हमें चलो। का करबू बजरिया जाए के? अरे जात हई बजरिया दवाई आने। कौन दवाई, कैसन दवाई? अब कौन तोहरे हैया माई के बीमारी पकड़े बा जौन दवाई आने जात हऊ? दहिजरू के नाती, इतनी जल्दी भुलाए गयो? ओई दिनवा साइकिलिया पर से गिराए दिए रहे है, गोड़वा हमार मुचुक गवा, ओही के लिए दवाइया आने जात हई। दवाइया आने चलत हऊ, त हई इतना बड़का झोलवा का के लेके चलत हऊ? का झोलवा भर के दवाइया लइबू? नाही, झोलवा भर के दवाइया नाहीं लाइब। सोचत हई जब बजरिया चलते हो तो एक राही दुई काम होइ जाई। अब यही लागे समोसा, जिलेबी, अर्गर, बर्गर, चाउमीन कुल लेके चली आइब। हाँ? ले, सही बतिया कि तोहरे मुँहा से निकरी आए। तब ऐसे काहे न कहतिउ कि समोसा जिलेबी खाए के मारे तोहर जिभिया लपलपात बा? तो का दवाई के बहाना बनाई चलत हयू? देखो, तुहें हम पहिले बताए देत हई, अगर दवइया आने चले के होई तब तो तुहें बजरिया लिया के चलीब, और कहीं समोसा जलेबी के मारे बाजार जइबू तब तो बजरिया तुहें लइ जाए से हम रहे। अरे दवइया आने चलत हई, पहिले तू घरा से निकरो तो। नाही, पहिले तू हम्मे यही बताए देव, दवाई न समोसा, दहिजरू के नाती यही कुछ तिखराए लेबो का? कहत हई पहिले घरा से निकरो, तब वही लागे बजरिया चल के तुहें बतावत हई। और तुमसे एक बतिया और बताए देत हई, अब की हम साइकिलिया वकिलिया से नाहीं जाइब। तब कौने चीज से जइबू? तोरे लिए चार चक्का मंगवाए देई। मनई कै ना तनी अपने औकात में रहे चाही। तू सीधे हमें स्कूटिया से लिया के चलो, चार चक्का के सपनवा ना देखो। नाही, स्कूटी से तुहें लिया के जाए वाला है ना, साइकिलिया से चले के होए तो चलो। वही दिनवा साइकिलिया पर से तू हमें गिराए रहे है, अब आज फिर साइकिलिया से लेके चले कहत है। कही त तनी कम खावा करो, खाए खाए के मोटाए के भैंस होइ गए हो। यह तनी आज तू दूबर पातर रही होतिउ तो साइकिलिया पर से गिरी रहू, तोहर गोड़वा ना मुचुकता है। लेकिन खाए खाए के इतनी तू मोटाए गए हो कि कहीं गिर जेबू, चार मनई बोलवाए तुहें उठावे के पड़ी। नजरावत है का हमें? तोहरे ही नजरिया तो हमरे लाग बा। कहाँ पहिले 1 किलो आटा के रोटिया हम अकेलवे खाए जात रहे, अब देखो आधा किलो आटा के रोटी खात ही। आधा किलो आटा के रोटिया कम है? अरे चार मनई के हिस्सा तू अकेलवे खाए जात हो। तुहें खियावे पियावे के चक्कर में ना हम बिकाए जात ही। अरे इतनी तो हमार भैंसियो ना खात होई जितना तू खात हो। कहत तो हई कि दहिजरू के नाती, तोहरे ही नजरिया तो हमरे लाग बा। कहाँ पहिले हम 90 किलो के रहे, अब 85 पे गिर गए। ऐसा नजरिया लगाए, वैसा नजरिया लगाए कि 5 किलो हम घट गए। पहिले कितनी हम गोल मटोल के रहे, अब देखो चुचुक के कैसन छोहारा बन गए। ऊ तो हमहू देखत है कि कितनी चुचुक के छोहारा होइ गए। यही मारे न कहत है तू हमें बजरिया लिया के चलो। अरे दवइया तो हम लेबे करीब, अब वही लागे चाट, चाउमीन, अर्गर, बर्गर, समोसा, जिलेबी कुल ले लेब। जब ई कुल खाइब तब ना पहिले जैसन गोल मटोल होइ जाइब। बजरिया से होई के आई तब वही लागे सरसों मिर्चा से अपन नजरिया उतारी, जौन तोहार नजरिया हमरे लाग बा। का करे के सरसों मिर्चा से अपन नजरिया उतरबू? चलो हमरे साथे बजरिया, वहीं तुहें नेबू मिर्चा ले देब। अपने दोनों कनवा में झुलाए लियो, नजरियो उतर जाई, कहियो नजरियो नाहीं लागी। अरे नाही, का करे के उतना बेकार के खर्चा करे जइबो? हमहू तोहार मजबूरी समझित है, तोहार मेहरारू हई, हम नाहीं तोहार मजबूरी समझिब तो के समझी? रहा दे मिर्चा नेबू लावे के। अले हो झोलवा पकड़ो और हमें बजरिया लिया चलो। इतना बड़का झोलवा लेके चलबू तब तो हम जाए से रहे, उतना हमरे पास पैसा कौड़ी नाहीं बा। खाली दवाइये भरे के हमरे पैसवा बा, चाहे दवाइये लेव चाहे समोसा जिलेबी लेव। तू पहिले हमें लिया चलो, बजरिया पहुँच के तब देखत हई। अरे का हो, सुनत हयू? मलकिन, ए मलकिन, मोटकी, ए भैंसिया, अरे सुनत हयू? सुनबू? कहाँ गयू? कहाँ जवाई होत बा जीजा? तोहरे दीदी के तनी लिया के जात हई बजारे। बजरिया जात हो जीजा? चलो हमहू चलिब। हाँ? तुहू चलबू सढ़ुआइन? का करे के तू चलबू? दीदी के जब तू बजरिया लिया के जाते हो जीजा, तो हमहू तोहरे संगा चल चली। वही बजरिए में दर्जीवा के यहाँ आपन ब्लाउजो सियावे के दिए है, यही लागे ब्लाउजो ले लेब, आ पैसवा तनी तू दे दियो। देखो जीजा, अगर कौनो दिक्कत हो तब तो हमें ले जाके रहे दो। नाही नाही सढ़ुआइन, कौनो चीज के दिक्कत? अगर कहबू तो वही लागे दुई चार ठो तोरे लिए नई साड़ी ले देब। ले, अभी माई कहाँ से आ गई हमरे लोग के पिछवा सुंघत सुंघत? अबहिन तक बजरिया खाली हम ही लोग जात रहे हैं, अब यहू के लिए जाए के पड़ी। का हो ए, सुनत है? का कहत है? कहत ई है कि अब ओका कहाँ पुछलग्गू बना के लेके चलत है? बजरिया खाली हम लोग जात रहे हैं तो ओका कहाँ लेके चलत है? अरे तोहरे ही तो बहिनिया है, जाए चाहत बा त कैसे ओका मना कर देई? अब्बे नाही लेके चली तो का अपने मन में सोची? का सोची का नाही सोची, तू काहे के चला है चिंता करे? बहिन हमार है। सढ़ुआइन के देखे तो बहुत चिंता होए लाग सढ़ुआइन के बारे में, कहियो हमरहू बारे में चिंता कियो है? नाही, बिना चिंतवे तुम्हें बजरिया लेके चलत है, और वो स्कूटी से। तब खाली हमही के लिया के चलो, का करे कि हमरे बहिनिया के लिया के चलत हो? अबहिन तक तो तोहरे लगे पैसा कौड़ी कुछ रहिबे नहीं किहा। अब कहाँ से पैसवा निकरि आए? पैसवा तो दवाइये भरे के रहा ना। सढ़ुआइन के देखत साड़ी वाड़ी कुल खरीदे लागे हो। तनी से तुमसे समोसा जिलेबी लेवे के कहे तो तोहरे लगे पैसवे नहीं रहा। अब सढ़ुआइनिया के सड़िया लेवे के लिए कहाँ से पैसवा निकरि आए? दीदी का कहत बा जीजा? कुछ नाही कहत बा तोहार दीदी। पगलाए गए हू का? सढ़ुआइन के सामने हमार बेइज्जती करेबू? अरे सहिए में मोटकी, हमरे लगे पैसा कौड़ी कुछ नाय बा। उ दुकनिया अपना तनी हमार जान पहचान बा, उधारी सड़िया दिवाई देत, लेकिन अभी ना कहू कि समोसा जलेबी तुम्हें उधारी दियाई देब, काहे कि उ दुकनिया पे ना हमार जान पहचान बटवे नहीं किहा। दहिजरू के नाती मेहरारू दाई तोहार कहीं जान पहचान रहबे नहीं करते। और सढ़ुआइनी के दाई जहाँ कहियो नहीं तोहार जान पहचान रहते, उहूँ जान पहचान निकल जाथिन। अब का कहत हो जीजा, बजरिया चलत है? काहे नहीं चली बजरिया? पहिले हम लोग चली बजरिया, जब हम लोग लौट आइब तब हमरे बहिनिया के लिया के जायो। पहिले तू चलबू, और नहीं तो का। तब ठीक बा सढ़ुआइन, पहिले तोहरे दीदी के लिया के बजरिया चला जाई, ओकरे बाद तुम्हें लिया के चला जाई। आओ चलो, पहिले तू ही के लिया के चलत है। पहिले स्कूटिया स्टार्ट करो, तब ना चलिब। स्कूटी नाही, तुम्हें हेलीकॉप्टर से लिया के चलिब। आओ चलो। अरे चलत है, चलत है, कैसन तू हमें खींच के ले जाते हो? स्कूटिया तो यहीं बा, देखो पैदल वैदल हम जाए वाली नहीं है। अरे चलत है, चलत है, तू तो खींच के हमें ले जात है। आओ बैठो साइकिलिया पे, चलो पहिले तुम्हें दवाइया दियाए देई, तब ओकरे बाद तोहरे बहिनिया के स्कूटिया से लेके जाइब। तुम्हें भगवती धरे, हमरे बहिनिया के देख के कहीं तू पगलाइत ना गयो। हमें लेके जाइबो साइकिल से, हमरे बहिनिया के लेके जाइबो स्कूटी से। बतिया तो तू समझबे ना करती हो कि हम कहे काव चाहत हई। काव समझे के बा एमे? तोहार बतिया कुल हम समझत हई। सढ़ुआइनी के देखे तो मेहरारू भुलाए गयो। नाही, तब तू जनती हो नाही, तुम्हें हम नाय भुलान हई। तोहार बहिनिया है तनी दूबर पातर, और तू है अपने बहिनिया के डबल के डबल। स्कूटिया में खाली 1 लीटर तेलवा भरवाए हई, तुम्हें स्कूटिया बैठाए के लेके जाइब ना, तो कुल तेलवा रहिए में जर जाई। तोहार बहिनिया है दूबर पातर, ओका बैठा के लेके जाइब ना, तो हमार तेलवा जरबे नाय करी। हमहू दूबर पातर है, उहो दूबर पातर बा। जीजा अबहिन तक गयो नाही दीदी के लियाए के। तय कहाँ कबाब में हड्डी बन के बीच में चली आवत है। जब हम अपने मनसेधू संगे कहीं जाए चाहित है, तहूँ पीछे पीछे लग जात है। यही मारे हमरे घर आया है का, हमार सौतीन बने? दीदी, हम जीजा से सबेरवे कह दिए रहे बजरिया चले के लिए, ना विश्वास है तो जीजा से पूछ लो। का हो, सबेरवा तुसे कहे रही है? कहे तो रही है, लेकिन हम गए रहे भुलाए। जब ओका देखे तब हमरे याद आए, तबे तो हमें बजरिया लेके जाते ना रहे है। अब हमरे समझ में आए। और का रे, तोका बहुत अच्छा लागत अपने बहिन के घर उजाड़े में? का बहिन के घर उजाड़त हई? तनी से जीजा के संगे बाजार जाए कहे तोहर घरे उजड़े लाग। तोहार कौन समनवा लावक बा, पहिले हमें ई बताए देव। हम जीजा के संगे बजरिया जाइब, आपन समनवा लेबे करीब, तोहरो समनवा वही लागे लेके चली आइब। जात हई तोरे जीजा के संगे आपन दवाई लावे, अब आपन दवाइया हम खुदे लेके आइब। दवाई दरबन के विषय में हम केहू के ऊपर भरोसा करबे ना करीब, उ चाहे हमार बहिनिये काहे ना रहे। जाओ हो, स्कूटिया लेके आओ जल्दी से, और घरा में झोलवा रखे है, उहो लेके चला आयो। साइकिल से चले के है तो चलो, लिया चलत है तुम्हें, आ स्कूटी से तुम्हें लेके जाइब नहीं। कहा था स्कूटिया में 1 लीटर तेल भरवाए है, आ तुम्हें बैठा के लेके जाइब ना, तो रहिया में उहो जर जाई। तोहरे लिए साइकिलिए ठीक बा, साइकिलिया से तो हम जाइब नहीं। तब एक काम करो जीजा, चलो हमही तोरे साइकिलिया बैठ के चल चलत हई, तहूँ के कहीं ना जाए के बा। हमहू तोरे मनसेधुआ से कहियो कहे हई, ये अपने स्कूटिया बैठा के हमें लेके चलो? दीदी, उनके तो स्कूटी बटबे नहीं किहा, उनके तो बुलेट है। चाहे बुलेट रहे चाहे गुलेट रहे, कहियो कहे है ले चले के? तब तय कैसे अपने जीजा से कहाथे बजरिया चले के? केहू कहीं नहीं जाई। लाओ हो पैसवा हमें देव, जाई घूमे टहरत हमही बजरिया से दवैया लेके चली आई। खाली दवैये भरे के पैसवा बा, इतना जान रखियो। दहिजरू के नाती अपने बेगिया में पैसवा चोरवा के रखे, हम सब देख लिए ही। सीधे से दे दियो, हमें बताए देत ही। बस अपने बहिनिया के घरा पहुँचही वाला हई। बाबू से केतना कहे, बाबू आपन स्कूटरवा तनी दे देव, बहिनिया घरा होए आई। देबे नाय किहिन, कहाथिन बहिनिया घरे जाए के बाद साइकिलिया लेके जाए आपन। बताओ, साइकिल लेके आए है, बहिनिया घरे जाई, बेइज्जती है कि नाय है? बाबू का जाने कि हम बहिनिया घरे का करे के जात हई। बहिनिया तो एक ठो बहाना है, उहाँ चल के लड़की को पटाना है। अबहिन कुछ दिन पहिले अपने बहिनिया घरे आए रहे, सोचे रहे वही लागे ओका पटियाए लेब, लेकिन सरवा मौकवे नाय लगा अपन नंबरवा ओका देवे के। यही मारे आज फिर आए है अपने बहिनिया के घरे। अब की तो ओका हम पटियाई छोड़ब, चाहे जौन हो जाए, और वही लागे ओका अपन नंबरो हम दे देब। यही मारे कलिया सजवे के अपन दाढ़ी और बार बनवाए लिए रहे है, काहे कि अपने मना में हम ठान लिए रहे कि आज अपने बहिनिया के घरे जाइब तो जाइब। बाबू केतना रिसियात रहिन है कि का करे जाबे अपने बहिनिया घरे, तो का कही जात है लड़की पटियावे। बाबू से कह दिए रहे है, कि जात है बहिनिया घरे गेहूं कटवावे, काहे कि जीजा तो घरे है नहीं। अब गेहूं कटवावे के बहाने 4-6 दिन बहिनिया के घरे रही, और वही लागे ओकर अपन नंबरवा वंबरवा दे के तब वही लागे घरे जाइब। का बताई बहिनी, काम करत करत, करत करत, करत करत तो हमार जीव उबियाए गए। एक जनी आहेन महारानी, जब देखो मुँह में हरदम लाली लिपस्टिक लगाए के बैठी रही हैं। जब तक लाली लिपस्टिक नाय लगाए लेइहैं, तब तक का मजाल कि घरा से बहरवा निकर के कमवा करवाए लें। यह देखो अबहिन कुल बर्तनवे जूठ पड़ा हुआ है। एको दाईं सोचिस कि जाई तनी बर्तनवा माज धोई लेई। अबहिन तक बैठ के लाली लिपस्टिक लगावत हैं, पता नहीं के का देखइहैं। इहो तो नाय बा कि हमार देवरवा घर में बा, ओही के देखावे खातिर लाली लिपस्टिक लगावत हैं। उ दोनों भाई गए हैं परदेस में कमाए, और मेहरारू के देखो, भतार बैठा बा परदेस में, अपना यहाँ बैठ के लाली लिपस्टिक लगावत हैं। अब ई ना कहा जाए बहिनी कि जीजी अपने देवरनिया के देख के जरत हिन। उ कुल आदत ना हमरे में हइये ना है कि केहू के देख के जरी। अरे मेहरारू लोग ना सजिए संवरिए त का मरद लोग सजिए संवरिए? लेकिन घर के काम काज करे के बाद साजा संवरा जात है। ई नाही कि सोए उठ के लाली लिपस्टिक लगावे बैठी हैं, घर के काम काज जाए चूल्ही भाड़ में। ई का जीजी, तू काहे बर्तनवा माजे बैठ गयू? अरे हम तो अउते रहे हैं। तुहें जब सजे संवरे से छुट्टिया मिली तब ना एक बर्तनवा मजबू। बिना मेकअप किहे तुमसे कौनो काम होए वाला बाय नहीं। दुआरी पे ऐसे जूठ बूठ बर्तनवा पड़ा बाय, अब्बे कौनो नात बात आए जाए, देखिए काव कहिए। तोहरे ना जीजी, अतरे दिन नाते बात आवा करत हिन। जब से बूढ़ा तुहें घर के मलकिन काव बनाए दिहिन कि दुई चार ठू जौन दुआरी पे नातो बात आवत रहिन, उन्हू लोग के आवाजाही बंद होई गए। काव कहे छोटकी? कुछ नहीं जीजी, कुछ नहीं। कहत है तनी 500 रुपया हमें देबू? का करबू 500 रुपया लेके? कुछ जरूरत बा तब ना जीजी तुमसे 500 रुपया मांगत हई। अबहिन कुछ दिन पहिले तुहें 500 रुपया तो दिहे रहे है, इतनी जल्दी ओराए गए? अरे कब दिहे रहे है? 500 रुपया दिए 10 दिन होई गए। उहे 500 रुपयवा का अबहिन तक चली? लाओ 500 रुपयवा हमें देव, हमरे कुछ काम बा। अबहिन पैसा कौड़ी हमरे लगे नाय बा। तोहार भतार कमाए के अइहे घरे तो उन्हीं से मांग लियो पैसवा। भतारे कमाई तो जिज्जी कुल तू धरवाए लेथिउ, अपने भतारे कमाई तो लेबे करे तू, हमरो भतारे कमाई कुल ले लेथिउ। घर के मलकिन हम हई तो पैसवा कमा के हमरे हथवा में लाके देइहे नहीं? घर परिवार के चलावत बा? हम ही न चलावत हई। एही से तो 500 रुपयवा मांगत हई, देते नहीं है, जौन घर परिवार चलावत है। पता नहीं बूढ़ा कैसे तुहें घर के मलकिन बनाए दीन। लुटावे के लिए मलकिन नाय बनाए हैं, सहेजे के लिए मलकिन बनाए हैं, समझियो? नाही तो बूढ़ा के मुड़वा में कौनो सींग नाय जाम बा, जौन अपने रहत भरे में हमें घर के मलकिन बनाए दीन। उतना सिरजे वाली है तब बूढ़ा हमें मलकिन बनाए हैं। रहा तो जीजी उतना लेक्चर देवे के, पैसवा देबू कि नाही? कह दिए ना हमरे लगे पैसा कौड़ी नाय बा, कौनो उठा के दे देब। इहइन घर के मलकिन, हमरे भतारे कुल कमइयो धरवाए लेत हइन और 500 रुपया मांगत है, तनके निकरतो नाय बा। मन परका पाए गए हैं, यहाँ से अइहे जीजी 500 रुपया दे दो, वहाँ से अइहे जीजी 500 रुपया दे दो। अरे कौनो जीजी के लगे पैसा के पेड़ बा? ऐसे नाय बूढ़ा हमें घर के मलकिन बनाए हैं। काम न काज के, दुश्मन अनाज के। पैसा चाही माई के, आओ ना अब्बे देते तो हई। अच्छा भई बूढ़ा हमें मलकिन बनाए हैं, कहीं एका मलकिन बनाए होती ना तो घरा लुटवाए देते ही। मारे हैं एकदम दिमाग खराब करके रख दिए हैं। 500 रुपया मांगे उनके लगे नाहीं निकरी। पता नहीं अपने आप के काव समझत ही, तनी से घर के मलकाना काव पाए गए कि अपने आप के चौधराइन समझे लागिन। अब्बे उन्हें अपने लिए कुछ लेवे के होई, तुरंते पैसा निकल आई। अब हम 500 रुपया मांग बैठे तो उनके पैसवा में आग लग गए। भतारे से हमरे कुल पैसो ऐंठ ऐंठ के धैले थे, अब 500 रुपया मांगत है तो उनके 500 रुपया निकलते नाहीं बा। आवे दो दहिजरू के नाती के तनी परदेसवा से, तब वही लागे उनसे कहिब, चाहे तू हमें अलग लेके रहो और चाहे तुम नैहरवा हमें पठाई दो, लेकिन तोहरे भौजाई के साथे हम नाय रहिब। भौजी, ए भौजी, घरा में बाटियो? अभी का करे के आए गई सवेरे सवेरे? और भौजी, कैसन हाल चाल बा तोहार? अबहिन हाल चाल ना पूछो बहिनी, दिमकवा हमार बहुते खराब बा। का भौजी, हमें देखते तोहार दिमकवा खराब हो जात है? तुहें देख के दिमकवा ना खराब हो जाते बहिनी, उ जौन एक ठो हमारी जेठानी है, उ मारे इन हमार दिमकवा खराब करके रख दिए हैं। जब से घर के मलकाना काव पाए गए हैं, पता नहीं अपने आप के उ काव समझे लगिन। जब देखो हमरे ऊपर चिल्लावा करत हिन, पता नहीं चलते हम उनके देवरानी है कि नौकरानी है। रोज ऐसे ही करत हिन का तोहरे साथे? और नहीं तो का, हम तुमसे झूठ बोलत हई? अच्छा भौजी, उ कुल बतिया छोड़ो, कहत हई ना हम तोहरे लगे एक ठो कामे से आए रहे। पहिले तू हमार बतिया सुनो, ओकरे बाद आपन बतिया बतायू। अच्छा बताओ, बताओ, का कहे चाहत हो? जानत हो बिट्टी, घर के चौका बर्तन से लेके खाना पीना सब हम ही करीत है। आज खाली चार ठो बर्तनवा हम नाय धोए, वही के लेके बरबरात हैं। उनसे 500 रुपया मांगे, कहत हिन हमरे लगे नाय बा। अबहिन कुछ दिन पहिले तो तुहें दिए है, 10 दिन पहिले 500 रुपया दिए रहिन, वह अबहिन तक चली नाही? 500 रुपया 10 दिन चली न का? उ तो दुइये दिन में ओराई जाई। 500 रुपया है का? और सुने है भौजी, तोहार मनसेधू पैसवा कुल कमाए कमाए अपने भौजइये के हथवा में देथिन। उ तो लेबे करथिन। जौन सुने है बिट्टी, बिल्कुल सही सुने है। घर के जौन मलकिन बनी है, बूढ़ा के तो कौनो गिनतिये नहीं है। एहमे कुल गलती भौजी भैया में है। अरे कमाए कमाए मनई पैसा मेहरारू के देथे कि भौजाई के हाथे में देथे? तू हम्मे देवे के कहत हऊ बहिनी? अरे तोहार भैया हमरे हाथे में एक्को रुपया नाई देतिन। जब कभी कौनो जरूरत हमरे लागत है, पैसा मांगित है, कहतिन हमरे लगे नाई बा, जाके हमरे भौजाई से मांग लेव। बड़की मलकिन बने चली हैं। तोहार बतिया अगर ओराए गो है भौजी, तनी हमरो बतिया सुनबू? कहो, का कहत हऊ? माई दुई ठो पियाज मांगे खातिर तोहरे लगा पठेबा, तनी दुई ठो पियाज दे देबू? एक तो हमार वैसे दिमगवा खराब भय बा, ऊपरा से तुहू लहसुन पियाज मांगे खातिर चली आयु। जानत हऊ बिट्टी, हमरे हाथे में कुछ नाय बा। घर के मलकिन हमार जेठानी बनी है, काहे न जाए कोनही से मंगतिउ? अब्बे तुहे दुई ठो पियाज दे देब ना, वही के लेके अब्बे लगिहे चिल्लाए, कहिए ई तो बिलवावे पे लाग बा। घर के सामान अड़ोसी पड़ोसी जेही मांगे आवत है, उठा उठा के दे देत है। तू हमरे यहाँ मांगे नाय जातिउ, तो का हम देवे से मना कइ देइत है? जेठानी पठवथिन तब हम जाइत है, कौनो अपने मर्जी से नाय जाइत। लेवे खातिर हम्मे पठवथिन, आ जब चुकावे के होत है तो अपना जाथिन। तब भौजी तू हम्मे पियजिया नाय देबू? कहा तो हई बहिनी, जाके हमरे जेठानी से मांगो, उ घर के मलकिन हईन, उनसे मांगबू तो तुहे दे देइहें। कहाँ हईन घर के मलकिन? जाई उन्हीं से मांगी। कहीं जाके जिज्जी से हमरे बारे में चुगली न कइ दे कि हम ऐसे ऐसे कहत रहे हैं। गुस्सा लागी तो कहिब नाहीं।